का लेबे एका छोड़े खातिर? एके करेजी। हमार करेजा ले आई। का डेरात है? अरे हम अपन करेजा दे दी भैया। अरे ठीक हो जाए कैसे हो? अरे भैया कैसे बोलत ही, हम अपन करेजा दे दी। दीदी। हाँ। रहा तुम बर्तनों माज लेते, झड़ियो लगा इतना रखा। अरे जाते हम माज ले, तू एक काम करत है, का कही जा, जल्दी होई जाए। हम तो माज लेते ही सुन लेते हैं। No, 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 no. छोटका, ए छोटका, इनका का होई है भला अबे? तू हमका छोटका कहबो, हम छोटका ही, छोटका ही, हमका छोटका कहबे? अरे छोटका का होई के तो का अबे झाड़ू लगावत रहो। अरे हम छोटका ना वही, हम जनते नहीं के यही। अरे छोटका ई कैसे बोलत यह? अरे कैसे बोलत है, हम छोटका ना वही, छोटका कहे दिन आज के बाद हमका। का कैसे बोलत यह? छोड़ हमका। आयो रे माँ। हम चबा ले तो करे। अरे काहे चबा ले छोटका, का होई गया इनका? कुछ होइत नहीं गवा इनके। हमका कुछ ना हो गया तो हमका छुआ जिन, बस दूरी रहो हमसे। ये तरह तो कभो नहीं बोलत। अरे तो पापिन है, दूरी रहो, हमका छुए जिन कह दिन। भाग यहाँ से, उठ जल्दी जल्दी भाग। अरे कहाँ? अरे जिन छू कहत ही ना। अरे ये हालत में तोका छोड़ के हम कहाँ जाई? जहाँ मर्जी तहाँ जाई, यहाँ मेरे लगे जिया बस। हम छुआ जिन हमका। जिन छुआ कहत ही ना। अच्छा चला तोका कतौ लइ आए चली हम। ऐसे कैसे चले? अरे हम कतौ न जाब, जा तू यहाँ से। नहीं उठा तो, उठा चला देखी। का जनी का होई गया तोका? अरे अगरबत्ती गुरु, माचिस के कहाँ रखे? माचिस के ओका तही कहा तही चेला? हाँ। ले। अगरबत्ती ले सी। रुक गया, ओका एक पहले ऊपर है ना। हाँ। चलती है गाड़ी। हाँ। चलती है गाड़ी, उड़ाती है धूल। हाँ। मिथुन, अपने वीडियो में खिला दो ये फूल। खिला दी? ले महाराज। एक एक चेला परा, हाँ। अरे, ये फड़ बनाई लिया। अच्छा, सजाए दी। सजाए दिया। तो आप कहा था खिलाए दिया। घर कहे कि एक कर दिया। सजाए दी। हाँ। हैं? हो तू इतनी बेरिया, भेज तू दमदार गरहकवा, होई जात मुर्गा दारू के जुगड़वा। का मारा? अरे महाराज, पीछे जलाया था। जलवा न करे का महाराज? बस जल्दी। या मोरी माई जिंदा बाबू, साँड़ तो भेजा तगड़ा गराहक। का महाराज? साँड़ देवता कहा थे कि थान देवता कहा थे? अरे थान देवता, मरी माई जिंदा बाबू, साँड़ देवता पटवा तगड़ा गराहक। ऐसे चार दिन मिल जाएंगे, तब तो केहू सुन ले तो का कहे? सुन न लेंगे। कौन चेला इनका करे यहाँ? तो सही बताओ ना, का बनी? थान देवता कहा थे। थान देवता? हाँ, डीह मरी कहा जा। अच्छा, डीह मरी माई। हाँ। हाँ। या माई भेज तू आ जाए, तगड़ा ग्राहक वही होना, होते मुर्गा दारू के जुगड़ वही। अरे महाराज, देख हमरे छोटका का हाथ खाई ले, चबाई ले। गुरु माँ गोड़ गा। गोड़ का? लात का? गोड़ गा माँ। यार, लात का है। टूट गया गुरु। नहीं, टूट ना है। ऐसे हिलत है। अरे, हिलत है, वैसे धरा। हाँ। बस की ताकत धरा पर। अरे देखा महाराज, का इनका पकड़ ले है यहाँ। चेला देखा। हाँ, का कहता है? चेला देखा इनका। केका? नहीं के। देखी? अरे! हमका देखत हता रे? हाँ। हमका देखबे? अरे छोटका शांत से बैठी है। अरे हमका देखे और बात है। हाँ। हम आई तो गाँव काहे तोहार फाटत गया है। हम कच्चा चबाए ले तो का? हाँ। तो का ओके चेहरवा देखेगा? तोहे तो कहा देखा गुरु। भूत प्रेत देखे कहे कि मोका चेहरवा देखे तो कहे। कहे तो देखा गुरु, पर का बात है, का देखा? हाँ, तो वह कहे कि देखा। वहीं गटइया में दबाए दे। वो गटई दबावे वाला कमवे करत है। जवन जवन चेला है कि देखा, हमारी कान न फाटे तो है। हमका देखबे त? नहीं, नहीं, नहीं। हम आँख निकाल लेब तोहार। देखा। शांत रहा छोटका, ऐसे बैठी रहा। दबाओ, भाई के मंत्र से। दवाई? हाँ, बोले ना। ये अकाल कलकत्ते वाली चाय वजन खाली झोला का बीमारी खींच के लगा जाता था, एकदम मार, एकदम मंत्र मार के बैठ जाए। आइए रे। शांत शांत बैठ। बैठ, शांत बैठ। बैठ जा, शांत। देखे रहा, छटका ना बा गुरु। नहीं, ना छटकी। या मोरी मरी महतारी, देख तू एक बीमारी कहवा से आइल, के मारिस, के पठाइस, देख तू। छटकत गया गुरु। छटकत गया है? हाँ। देखा ना, फिर हाथ लगाई और का। जाके देखा यार, यार, मैंने योगी के साँड़ देवता। योगी का साँड़ देवता लेके चला था, हाँ। ये उल्टा सीधा बोला था, का हटा, बैठा तू। योगी के साँड़ देवता मनावत, हाँ। कानी कैसे चेला बनाए ले है यहाँ। का कहा जात है गुरु? साँड़ देवता ना कहा जात, थान देवता कहा जात। तू योगी के बोलावत है, योगी के साँड़ देवता। अरे का वहाँ जोगी है ना, जोगी थान देवता। हाँ, तो अरे अब चल देखी। देखा। हे देवहारिणी, मेरी माता महारानी, जगन्नाथ का ख्याल किहू, गलती क्षमा किहू माता जगदम्बा। चलत ही देखे महतारी। अरे, का भा गुरु? का भा गुरु? का भा? का भा? अरे कनवा उचार लेहा। अरे का भा, कनवा उचार ली? हम सोची का कनवा हमार उचार काहे लेहा तू? हम सोची कनवा पकड़ के खींचे था, कनवा से देखबे। अरे राम हो। मार बे तो हमार कनवा बहिर कइ गउगा हमका। बहिर ना, ऐसे करत रहे, हम सोची कनवा से हम गलती क्षमा करत रहे, उ करत रहे कि गलती क्षमा किहा जी के तो वहाँ। यस करत रहा ना, तो यस पकड़ खींचत रहे। जा, हमार कानो बहिर कइ दी दे। अरे महाराज, देखा जल्दी, हम घरे सब काम बूत छोड़ के लिया के आए, यही बड़ी परेशानी है। केका देखी, इनका देखी, तोका देखी? अरे इनका देखा तू तो और यार, उनका देखबे कि इनका देखबे? वो तो लिया के आए हैं। अच्छा, हम सोचे मरीज देखा। मरीज देखा क्या? देखा, देखा गुरु, गुरु देखा, नहीं तो हम हे मातारी, माई आई के इतने जून पर तिरिया का डील के माता माही जगदम्बा। आज माई आई के इतने जून पर जबान का ख्याल किहू माई जगदम्बा ब्राह्मण सेवक। या डील पर हाजिर कइ दे। या हाजिर कइ दे। ऐसा ना है। हाँ। ऐसा ना है। तब? कह जा अपन खोलें। ई का बोलत हा? का भा गुरु? कुछ हरदम उल्टा सीधा बोलत ही। कहा तही आपन बरवा खोलाएं। हाँ, तो बरवा के नाम लैला ना। तो का गलत खुदे समझती, हम खुदे कहते ही आपन खोलें कह दिया। बार के नाम नहीं लेते, का तो ऐसे मार खाए जाबे। मार नहीं। बारे के नाम ले लेवा करा। बेटी का जानता है, बढ़िया पचरा सुना, खुदे मस्त हो गई। हाँ। हाँ। ला, टॉप गियर में ला। तिरिया डिली आई काई होई हूँ, तू ताऊ माता मई रे ना, माई हँसी बोली करहा, तू बाया ना मई रे ना। चला। यह जू सुनी नाही ले तू, मोरी जाबनी आई रे ना। तिरिया डिली आई पाई होती हूँ, तहई आरावई रे ना। बराबर आई जात है। चल, चल, घोड़ा कमजोर हाथ बने के आए। कहाँ घोड़ा आटा है महाराज? अरे, जेकरे डिलिया पर खेलत बा। हम सोची घोड़ा आई है। चला, चला महाराज, सरग का तरई ऊँट का बोता, जंगल का तीर तिरिया का घर बना दे। आई है लवांग फूल कपूर अगरबत्ती दे बा। चला, मुँह को बोला, के रहा तू? ई काली काली महाकाली ब्रह्मा की बेटी इंद्र की साली। साली? कहाँ हमार साली बुलावा था? तो हाँ, साली ना है यार। हाँ? हाँ। तो? एका बुलावत ही। काली काली महाकाली ब्रह्मा की बेटी इंद्र की साली, जाई बसी बरगद की डाली, जहाँ बजाई दूनों ताली, सोवत हो जगाई के लाव, बैठी हो उठाए के लाव। लाई उठा के। हाँ? गुरु हमका लाई ले गुरु। गाँड़ तोहार फाटे लाग। का करी गुरु, देखा था कैसे दौड़ी ही? दौड़ी ही। हाँ। अब बैठा ही हम का कही ऊ? बैठी का, बैठा, देखा था चढ़ लेत क्या ऊपर? देखा था। हाँ, बैठा। कहता ऐसे गाँड़ फाटे तो फिर का सीखबे? सीखबे का? हाँ। देखत रहा। हम देखत ही। हाँ, चला। बैठा ही। चल मुँह मुँह बोल। चला। एक ठे पचरा और गावा, ऐसे ना बोले ही। बोलत ना ना। हाँ, एक ठे गावा। कि देवी रिहावाई काई होई हूँ, रिहारानी आई रे ना, महाई आजू आई तू बोला, मुखा बोली आई हो ना। चला बोला। आजू हँसी बोली करहा, तू बयाना मई रे ना। चला, चला मुँह से बोला। घोड़ा कमजोर है, बने चला। घोड़ा आता है, कमजोर है। तो का तो यार, घोड़ा ओका कहत है। ये का इनका? हाँ। ये घोड़ा है? अरे वो नहीं, दिल पे हाजिर है। अच्छा। वो है यार। हाँ, ये चला। हमका बांध के मारे आए। बांध के मारे? आए। हम कहाँ मारे हैं गुरु? ये हमका बांध के मारे। हम कब मारे? हम एका दबा के, घोड़ा दबा के, घोड़ा दबा के, दबा के। हे, हे, पीछे। गुरु बचाइए। पीछे, पीछे। मरबे, मरबे हमका। पीछे। छोड़ दे, पीछे, अब। पीछे। चल बैठ, बैठ। बैठ जाओ ना, बताओ भाई हम। हमका ही मारे आई ही। हाँ। बिना मारे का जीव लेवे का चला ले बच्चा है। का चबा तू लेबू? एका हम बिना जीव ले जा पाई ना का। आई और का तोहका बांध दे जौने जगह कि तू एका हमरे नजर से हटाए दे, नजर से हमरे। नजर से हटाए दे। नहीं, तुरंत दबा दे, गटई मत जाए। दबावा अब तू, अब दबावा। तोहरे ऐसा तो अच्छा बहुत देखे। ए, तोहका जौनी जगह बांध दे कि तू उठाए ना पाऊबू। हम दोनों जने परवाह दे। हाँ। देखा? गुरु चेला क्यों न रह जानिया? देखा भाई, हम दबाए दे धर के। अरे महाराज, कैसे ठीक करा? मर गया ससुर नाती, तब ही आओ। का कहे? अरे ना, कुछ ना कहे, कुछ। चल भाई। कौनो मंत्र तगड़ा नहीं लगावत है। चलो उतार दीजिए का। उतार के बैठाई दीजिए। नहीं, पहले बोलो कहाँ से आया, कहाँ से आया है? अब सब बयान करना, कर, ले करावा, करा। कराओ, कराओ गुरु। तू ही करा। नहीं, हमका देखा था, दौड़त गया है। गाँड़ में फाटे। सीखबे ना तो का बहे, हम ना रहबे, कई दिन हम रहबे। कई दिन हम रह पाए। चला, उतारा। हाथ लगाओ, हम ना लगाओ हाथ। अब तू ही लगावा। चला, उतारा। तै मुँह आए जिन, दूरी रहे, तो कम देखा नहीं चाहत ही। वही रहे दूरी। चला, बोला। बोला महाराज, कहाँ से आया है, के है? हम जेका चाहत रहे, ओसे हमारी बियाह ना हो रही। ई ना हो रहे? हम कहाँ रहे महाराज, हम इनके पीछे पड़ी हैं। देखा था संझा के बेरे तोहरे बिना रही थी। पहले तू ई घर उजारत रहे का? महाराज देखा था हम संझा काम बनत रहे, बिगाड़ देत है। हम कहाँ बिगाड़ दिन? अब मुँह मुँह बोलत बा। हमारी खान के रहा हो, ये का जाना है? अच्छा, हाँ, तोहरे चेहरा का रहा होए। हाँ। चला उतारा। उतार। का, का लेबे एका छोड़े खातिर? एके करेजा। हमार करेजा ले आई। का डेरात हा? अरे हम अपन करेजा दे दी भैया। अरे ठीक होइ जाए कैसे हो? अरे भैया कैसे बोलत ही, हम अपन करेजा दे दी। अरे हमरे छोटका ठीक हो कैसे, चाहे जैसे हो। अरे हम अपन नहीं दे पाब गुरु, तू अपन दे। चलो उतारा। हे महाराज, सरग क तरई ऊँट क बोता, जंगल क तितरिया क गर्भ न दे पाओ, इहे लवांग कपूर फूल अगरबत्ती दे पाओ। तो सरग क तरई हम कहाँ मांगती नहीं, हम तो करेजी मांगत ही। नहीं तो अब करेजा न दे पाओ, क्योंकि कहा मनई करेजा दे पाई, ओका न दे पाओ। ये लवांग कपूर ले और यही पे चला, बैठा। उतार के बैठा दिया है। हाँ, छोड़ दे तिरिया का डील। ले, उतारा, उतारा, आराम से आया, अब कुछ कहा जी, चला, ले उतारा फिर। हम ना उतार पाओ गुरु। हाँ? हाँ, ना उतार पाओ। काहे का? गाँड़ ना फाटे तो है। अरे गुरु, देखा था कैसे दौड़त गया है। अब ना दौड़े। ना दौड़े? नहीं, हम हाथ ना लगाओ, तो चेला आया तू। आज ये सीखबे ना, हम ना रहबे तो हम मर जाबे तो कहाँ के करे? अच्छा, वो एक उतार दी। हाँ, एक उतारा। चला। अब ना बोले। चला। हाँ, चला आराम से बैठा। हाँ, जय हो काले कलकत्ते वाली, जय बजरंग बली, जय काली, जय हो माता रानी, एक जितना हो सब उतारी बैठा, जितना हो सब उतारी बैठा, बैठा मालिक, जय हो। छोड़ के, ले गुरु, थामा। छोड़ दे, पालक। छोड़। देखा जा सकत है। ध्यान करो। देखो, पकड़ा का गुरु, गुरु, गुरु भागे नहीं, तब आए रहेगा। जा बे, ठीक है। कहाँ जाऊ पैसवा? पैसवा? हाँ? पैसा के कौनो बाते नाहीं हो रही। अब पैसे ना, इतना काम है, पैसवा कहाँ से आए? कहाँ भैया? अब पैसा के बात ना भरे, पैसा ना लेके आए ही। जे बताए नहीं कहीं पैसा वैसा हुआ ना लागत। अरे भैया, इसे छूछे। चला बाद में लेहा। बाद में लेहा। और का? छोड़ दे बहन एक पहाड़ ठेना। एक मारा कहे कि आवा पहले पैसा के बात कइ लगा, तुहिन कहा था कि वो दिन कहे पैसा के बात पहले ना करा करा, गाँव की भगड़ा लिया थे। अब का होए? या बोनी पात एकदम ठठेना होई। तोहरे जाति सब भा।